नमस्कार डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार। डॉक्टर साहब, मैं ई बतौतेन कि हम का कहिए, हथवा गोड़वा हमार बहुत पिरात बाटे है, का कहिए, रतिया भरे में न दुइ तीन बाल्टी पेशाब भए घलल घलल, हम एकदम परेशान हो जाते हैं। हैं? कब से हो रहा है सर? अरे साहब, आज दो तीन दिन से होत बा बुखार, हथवा गोड़वा बहुत पिरात बा, ये पिसबिया बहुत होत बा। तुमको तो यार शुगर हो गया है। अरे साहब, तब का होए साहब? दवा ले लो, 5 दिन बस खाओ, ठीक हो जाओगे। बस इतना? अरे बहुत साहब, बहुत बढ़िया काम। क्या नाम है? हमार नाम है साहब आर.पी. पाठक। ठीक है, ये दवा 5 दिन खाओ, बस हो जाओगे, ठीक है? धन्यवाद डॉक्टर साहब। नमस्कार साहब, नमस्कार। डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार, कहिए। डॉक्टर साहब, आज दसन दिन से हमरे बुखार बा है, और गंवई डॉक्टर के देखाए, बहुत आराम ही नाहीं होइ पावत बा, है ना? बहुत परेशान है एकदम। गंवई डॉक्टर से नहीं ठीक होगे, ठीक है? हम 3 दिन दवा तुमको दे रहे हैं, 3 दिन खाओ, फिट हो जाओगे, ठीक है? हाँ, हाँ। टेप निकालो। अरे यार, वायरल फीवर है, कोई टेंशन नहीं है। 3 दिन दवा लिख रहे हैं, ले लो, ठीक हो जाओगे, ठीक है? ठीक है। हे साहब, कहत रहे, जचिए लिख देता साहब। पागल हो क्या यार? बोल रहे हैं 3 दिन दवा लो, ठीक हो जाओगे, जचिए लिख दो, जचिए लिख दो। ना, मोर साहब, मोर साहब, लिख देवा साहब, ठीक ही रहे। पागल हो क्या? कह रहे हैं दवा लो, 3 दिन ठीक हो जाओगे, वायरल फीवर है, नहीं समझ में आ रहा है? हाँ? साहब, गाँव में देखावे के होए कि होए कि हाँ, जाँच कराए, लिख दे साहब। चल ठीक है, क्या नाम है? हमार? हाँ। कलपू। कलपू। लो, 5000 का जाँच है, जाओ कराओ। ठीक सर, ई कहाँ करावे पड़े साहब? आशा पैथोलॉजी में चले जाओ। अच्छा, बगलिया हो? हाँ, आशा पैथोलॉजी बगलिया, जाओ। ठीक साहब, ठीक। जल्दी लेके आओ रिपोर्ट। साहब, ये देखा, जचिए कराए, देख ले। हो गया? हाँ साहब। बेवकूफ, कह रहे थे कुछ नहीं आया, जो बताओ भाई, कुछ नहीं आया ना, हो गई संतुष्टि तुम्हें? साहब, गाँव में दवैया कराए, संतुष्ट नाहीं रहे, तो हम कही ले, आवा देखाए ले या जचिया कराए ले। लोग कहाँ जचिया कराए लिहे, जचिया कराए लिहे। पागल हो तुम, कह रहे हैं वायरल फीवर है, कुछ नहीं है, ठीक हो जाओगे। सुनो, ऐसा करो। हाँ। 3 दिन दवा लिख रहे हैं, ले लो, ठीक है? हाँ। और यही 3 दिन दवा खा लो, बस एकदम फिट हो जाओगे। साहब, कुछ निकला ना है? कुछ नहीं निकला है, वायरल फीवर सीजन चल रहा है, ठीक है? यही दवा खाओ। अच्छा साहब। ये दवा 3 दिन लेके खाओ, बस ठीक हो जाओ, ठीक है ना? कहाँ मिले साहब ये दवाई? बगल मिलेगा, जाओ। अच्छा साहब। कहत रहे साहब, मोर साहब, रचियो भाई आपन अलवा लगाए देता एक दाएं। कब्बे से जौन बा जचिए कराए, वो आपन अलवा नाहीं लगाए। और पागल हो क्या यार तुम? दिमाग खराब करे। मोर साहब, रचियो भाई अलवा। पागल हो क्या? बहुत बदतमीज आदमी हो तुम। ओए अलवा साहब। रामदीन, ए रामदीन, इसके ऊपर कुत्ता छोड़ो साले बदतमीज को। अरे मोर साहब, मोर साहब, रची से लगाए देता मोर। रामदीन, कुत्ता छोड़ो इसके ऊपर जरा। बेवकूफ कहीं के। क्या साले बदतमीज इतने लोग आ जाते हैं, गंवार कहीं के, दिमाग डिस्टर्ब कर देते हैं। चलो हटो यहाँ से। एक बार बोला कुछ नहीं आया तो हलवा लगा दो, ये कर दो, वो कर दो, बदतमीज कहीं का।